मने अब हम का करी, हमरे समझ में आवत, हमरे घर के मेहरारून के नाई देखात कि मने जौन है बैठौरी ला के जल्दी जल्दी चली बैठाए ली। ई नाई कि सुबहिया जौन है उठ के चली, अब इनके सबके चली जौन है हम कहे हरदम हरदम, इनके अपने सबके अपने आँखी नाई देखात है, खाली खाए दाई देखात है और करे दाई नाई देखात है कि मने तीन जनी हन, चलिए तीन ठो मजूरा करी तो 1000-1200 रुपया वो रोज का पड़त है। ई नाई कि जौन है तीन तीन जनी हन, चली जौन है अपन बैठा बैठा ली, जल्दी से छुट्टी पाई जाई। लेकिन हमरे घर का पतोह ना, चाहे जितना इनके सबके बोल चाल दियो, लेकिन करिहें वैसे क वैसे। अब पता नहीं कहाँ इन तीन के तीनों मिली, देखात नाहीं कौनो। कैसे जौन है कही कि जौन चलो जौन धान क रोपाई करो। अरे जब तक कहा बनाई तब तक अंदर जौन है निकरिहें नाई घर मा से। एक जनी ही ललका जुल्फा, वो तो हरदम रीले बनावत रहत ही। एक जनी मोटको भैंसियो तो वह उनके सुतही से नहीं छुट्टी मिलत है। एक जनी दखिनहा इन भुकटारा, तो अनहु आई बाई करा करत ही। तीन के तीनों जनी जौन है देखी दुना, अब वस होत ना तो तीन के तीनों जनी चलतीन। अब देखी दुना तीन के तीनों जनी घरा में से नाई निकरत हिन कि वही निकरत तो हम निकरी, वही निकरत तो हम निकरी, यही के नाता। अब चली जौन हम खुदे कही सबसे कि जौन है चलो जल्दी जल्दी बैठौरी निपकाओ, नहीं जना मजूरी उजूरी हम ना दे पाइब, इतना पैसा कौड़ी नाई है। एक तो वैसे पानी उनी नाई बरसत है, अब पानी चलवा चलवा जौन है बैठौरी कराओ और ऊपर से चलो मजूर राखा है, हमरे बस के बात ना है, हम ना जौन है मजूर कर पाइब। और चली थे बुलाई थे तीन के तीनों जन के लेके चली थे खेते में। हाँ? एक ठो ट्रेंडिंग गाना निकरा है, ला यही गनवा पे जौन है रीलिया बनाई, यह गनवा पे रीलिया बनाई ना तो बहुत चली, बहुत चली। और जैसे खोलो इंस्टाग्राम का, फेसबुक का, बस यह गाना का खाली आवत है ट्रेंडिंग रील। यह वाला रीलिया ला बनाई ली हम। ना आंचल, ना पायल, ना चूड़ी, ना काजल, सारी दुनिया से मैं बेगानी। दीवानी दीवानी मैं तेरी, ओ सनम जानेमन, दीवानी दीवानी मैं तेरी, ओ सनम जानेमन। होई गए, एक रील तो तैयार होई गए। ला जौन है दूसर को रील बनाई दी, एक ठो और गाना ट्रेंडिंग में चलत है। यह देखो घुघटारा का लइका मोबाइल आ रीला बनावत ही रीला। और कहत रहे रहन कि रीला बनावत है, ये तो रीला बनावत ही, वह दोनों जनी क्या का करत ही, पहले ये इनसे कही, ओकरे बाद वह दोनों जन से मिली हम। ए घुघटारा, घुघटारा इधर ही तनी देखो तो। अरे बाप रे दादा, ई सासू अम्मा कहाँ से आई गई? ये तो जब जैसे रीला बनावे चलो तैसे ये बीचों में भद्रा पड़ जाती, पता नहीं कहाँ से। जैसे सूंघा करत ही सूंघा, काम धाम कई के जैसे सोचो कि ला तनी भर बन ठन के रील बनावे चली, बस तुरंत हमरे पीछे पड़ जाती और दोनों जेठानिन के पीछे नाई पड़ी हैं, बस ये हमरे पीछे पड़ी रहती, परेशान कई के धई दी बुढ़िया टुढ़िया। का हुआ सासू अम्मा, का हुआ, का बोलावत ही? कौनो काम रहा का सासू अम्मा? और दोनों जनी जेठानी उन सबसे कह दिए लायक रहा। अब तो हम ही के परेशान करे रहती हो, जैसे तनी भर रील उल बनाओ, जानत ही ए टाइम पे ट्रेंडिंग वीडियो पे रील बनाओ तो कितना जौन है कमाई होत है। जनते ही सब ऐसा social media, YouTube, Facebook, Instagram, यही कुल पे पैसा कमात है, तो हमहू सोचन कि यही कुल पे करी तो तोहरे नाता करे ही नहीं मिलत है हमें। अरे माई, सोशल मीडिया, इंस्टाग्राम, ई कुल तो बाद में दी, लेकिन पहले खेतवा के जौन है देखबू कि पहले ई रील बनेबू, रील? तोहरे तीन जनी हो ना, तीन के तीनों जनी परेशान कई के धरी हो हमें। खुद से तो देखात नहीं है तोहरन के, बस खाली घर में बनाओ, खाओ, माजो, धो, वही में बाजी रहती हो। ई नाई कि मने गाँव भर अपन खेत बोआवत है, जा तोहरू जौन है अपन बोए लियो, छुट्टी पाए जाओ, ओकरे बाद इधर तर त्योहार आए जाई। नहीं तोहरे सबके कितना कहा है, खुद तो तोहरन के समझ में आवत नहीं है। अरे सासू अम्मा, का परेशान भई हो? पनिया बरसे जो पहले, जब झमझम झमझम पानी बरसत है तब में बैठाए नीक लागत है। अब तू तो यही लगमे से परेशान करे हो। देखा तो इतना तेज घाम है, पनिया बरसता नहीं है, तनी बादर बुनी हो तो नीक लागत बहुत बैठावत। अरे माई लोग, पानी का करबो तो पता नहीं कब पानी बरसी बरसी, पता चली इसे खेतो सुखाई जाई। अब मने उ बियवा का होई, आखिर में बियवा झुरा उरा जाई कि नहीं? बैठाए जात तो छुट्टी मिल जात। सोचन कि जौन है तोहरे अपन बैठाए लेती हूँ, तो जौन मजूरी धतूरी दूसरे के दी, तो वही से अपन पानी चलवा के बैठाए ली, तने पछड़ जाब कि नहीं सबसे, अगर पानी अगोरब तो। और देखत ही सब जौन है पानी भर भर खेत अपन बोआवत है, तो तोहरे तीनों जनी चलो, और जौन है अपन बोए बैठाए ले, छुट्टी मिल जाए खेती बाड़ी से। अरे तो सासू अम्मा, हम अकेले ना जाब। दोनों जेठानी से कहे ही, अगर दोनों जेठानी जइहें तब लगे हम जाब, मने हम सबसे छोट हन, तो हम जौन है पहले ही जौन है खेते में चली जाई, पहले दोनों जेठानी आगे आगे चलिहें, तब ओकरे पीछे हम चलबे, नहीं हम जाब नहीं। हाँ, हाँ, ठीक है। तू तैयार भे ना, चली तो उन्हों दोनों जन से कही थे, जाते रहन हम कहा, लेकिन अगवा तू ही पड़ गई, तो सोचन पहले तू ही से कह दी। चली थन दखिनहा से कह दी, मोटका से कह दी, और तीनों जनी जौन है तैयारी बनाई लो, फटाक से जाओ खेते में, बिया उखाड़ लो, और ध्यान से बैठौरी चालू कर दियो। अरे बाप बाप रे दादा, ई तो सासू अम्मा हमरन के हेरत हिन दादा बैठौरी करावे खरती। इतने घमुआ में के जरी मरे जाई? हमरे बस की तो बात नाई है, हम नाई जाब घमुआ में जरे मरे। अब तो इतना गर्मी है, ऊपर से इतना घाम। अरे बदरी बुनी होत तो उहो सोचा जात कि चलो अपन वही में भीज भीज जौन है बोए बैठावा लिहा जाई। यही में इतना क्रीम पाउडर लगा के तनी भर चिक्कन भान शादी ब्याह में जाए करती, तो ये जौन है यही बिचवा में जौन है लेके जइहें करिया करिया में करिया। हम ना जाबी घमवा में बैठौरी करे। का करी हम, कौन उपाय लगाई? अब जौन है ललकी के पाई गई, अब दखनहियो हामी भर दी, अब पड़िया हमरे पीछे। अब का करी हम, कौन उपाय लगाई कि जौन है बूढ़ा से पीछा छोड़ाई ली कि हम बैठावे ना जाए के पड़े। अब सोचित हन कि चली तबीयत खराब होए के बहाना बनाई ली, ओकरे बाद कह दी कि हमार तबीयत खराब है, हम अपन घर के काम कइ लेबे, ललका दखिनहा जौन है जइहें अपन खेती बाड़ी करिहें, वैसे ये लोग घूघूट काढ़े रहते हैं, लोगन के उतना घाम लागी नहीं, हम घूघूट तो काढ़ित नहीं हन, घमो हमें सबसे ज्यादा लागी। तब चलित हन जौन है लेट जाब खटिया पे, कह देब कि हमार तबीयत खराब है, तबीयत, झिनकू बप्पा के भेज देब, कह देब कि उन्हीं के लेके जा अपन बोआ बैठाओ, वो तो खेती बाड़ी करते हैं। चल, ये मोटका नहीं कहूँ बूढ़ा पिछवा ताक दीहे ना, तब पकड़ लिहे यही चम्मे से हमें। चल भाग के चली जौन है खटिया पे लेट जाई, कहरी कूथी, जौन बूढ़ा आवे तो जान जाए कि मने हाँ सही में तबीयत खराब है। या, एन्ने देखो, एनहु खर्राटा मारत हिन रे, एनहु के निदिये नहीं पुरियात है, निदिये। दिन भर सूते तो नहीं नींद पुरियाई, रात भर सूते तो नहीं नींद पुरियाई। जैसे खाना खाइए बस तुरंत गिर जाइए बिस्तरा पे, खर्राटा मारे। पता नहीं कितना कुंभकर्ण के नींद पाई है रे, कि एनहन के नींद नहीं पुरियात है। ए दखनहिया, दखनहिया, दखनहिया रे, उठ तो। दखनहिया ए, कितना सुतबे? उठ, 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 जल्दी से उठ। का सासू अम्मा जगावत ही, सूते दियो, अबहिन कहिए खाए के सूती हन, तनी काम धाम कइ के छुट्टी पाहन तो कहें ला तनी भर लेट जाई, तब का आए के जगावे लागी। अब उठित हन, अब संझा के चाय के टाइम पे, जुनिया का करब उठ के? आ जा कोनो काम वाम हो तो बड़की जीजी से कहि दियो, हम ना उठब अभी। अरे माई, उठबू कि धरी एक लात पीछे में से? ना उठब, ना उठब, ई कौन बात हो, ना उठब? कोनो काम लागे तो बोला तो तोहरे उठबू नहीं? उठ जल्दी से, उठ, उठ के बैठ। का बा सासू अम्मा, काहे कितना गुस्सा से ही बोलत हियो? कौन बात पड़ा, काहे के ना तो आखिर जौन है इतना जबरदस्ती जगावत हियो? का भय? अरे का भा, का भा नाई, मने गाँव भर के खेत बोए बैठाई दी, तब तोहरे लगे अपन खेत बोए बैठेबू? पाई जाती एसी वाला रूम तो अपन सूते थी हवा मस्त पाई के। ई नाई सोचत ही कि मने जौन है, चले बिया उखाड़ ली, ओकर बाद में अपन बिहान से बैठौरी चालू कइ दी। बादर बुनी बरसते ना, आखिर कब तक बादर बुनी के इंतजार रही? सोचन कि जौन है मजूरन कइ दिया बा, वही से अपन पानी वानी चलवाए दी। अपन बिया वो उखाड़ जा तो बोए बैठाई देती हूँ बिहान। आज सजवा के जौन है चल के बिया उखाड़ देती हूँ। तो तोहरे जौन है खर्राटा मारे थी, केहू के कोनो गम्मे नहीं जान पड़ते कि हम ही अकेले खाई थे, तोहरे नहीं खाती हूँ। अरे तो मने सासू अम्मा हम ही अकेले खाई थे और बड़की जीजी से कहि दियो, ललका से कहि दियो, औरो सबे तो ही ने, मने खाली हम ही भर थोड़ी ना खाई थे कि हम ही भर चली जौन है बोई बैठाई। हाँ, चलो, ललका से कहे ना, तुमसे कहे ना, चलो, जौन है मोटका से कहि दी, तीनों जनी संझा के टाइम चलो, आ जौन है बिया उखाड़ दियो, ओकरे बाद में जौन है बिहान से बैठौरी चालू होइ जाए। बनवारी से कहे हन कि कोन वोन गोड़ दिए आज, अपन जौन है जोताई उताई दे, लेवा कराई दे, बिहान से बैठौरी चालू कर दे सवेरे से। चलो यहाँ से, चलो जौन है मोटका के देखी का करत ही वहाँ, उन्हों के बुलाई। अरे मोरी मैया हो, बड़ा दर्द होता है हथवा गोड़वा, बहुत पिरात है। ऐसन लागत है जैसे बरा जात है, देहिया बरा जात है। का करी? अरे मोरी मैया, हमरे झिनकू बप्पो नहीं है, गए हैं खेते, कह दी दर दवाई ले आवे। मोटकी दुल्हनिया का का भवा, अभी सबेरवा का बढ़िया से करत खात रही। ये तो जुनिया काहे जो ना कहा रही, काहे के नाता? का हो दखनहिया, तोसे कुछ बताया बताया रही कि मने कुछ ओकर पिरात उरात है? नाही, नाही सासू अम्मा, मने अभी हमरन के संगरी जौन है खाई नहीं, पी नहीं, हमरे जौन बल्कि कहें कि जा बड़की जीजी तू अपना लेट जाओ, हमरे जौन अपन कह धे लेबे, हमहू ललका जौन है मिलके करे हन, यहाँ खाई नहीं, जितना हिसाब भर खात रहिन रोजे दो चार थरिया, ओकरे बाद में जौन है अहीं कहरत को उठत ही पता नहीं का होइगा अचानक, इतना अभी तक तो कुछ नहीं भय रहा। ना हमरन से कुछ कहबे करे ही, बढ़िया से हंसी खुशी से खाए ही, बढ़िया से बोलत बतुआत, देखे में ऐसा नाय लागत रहा कि मन के तबीयत खराब है। ऐसे चुपाई मारे रखो, तर तबीयत के बताए के नाय तक खराब होत है। चली देखी का होइगा, मोटकी दुल्हनिया का दर दवाई मंगाई दी। मोटकी दुल्हनिया, या मोटकी दुल्हनिया, का भवा तोका, काहे कहरत कूथत है? का बा, तर तबीयत खराब है का तोहार? अरे सासू अम्मा, आई गई हूँ। अब का तुहा हम बताई? पता नहीं का भवा, एक लागे खनवा खाए का आहन लेटी हन, तब से जौन है पूरा देहिया जैसे लागत है बरा जात है, तबीयत खराब इतना लागत है, हथवा गोड़वा कुल जैसे घहरात है, पिरात है एकदम से, मुड़वा उड़वा जैसे फाटा जात है सासू अम्मा। मने तोहर मुड़वा उड़वा फाटा जात है। यहाँ हम बिहान जौन है बैठावे का कहत रहेन कि आज जौन है चलो सजवा के बिया उखाड़ लियो, ओकरे बाद में बिहान जौन है बैठाई लियो। न मने बियावा कुल झुराई जाई तो का होई? बोला देथन बनवारी का, कह देथन कि जौन है दवाई ले आवे, एक आध खुराक खाई लियो। चलो जौन है अपने आराम कर लियो एक आध घंटा, ओकरे बाद चलो जौन है संझा के बिया उखाड़ो ठंडे ठंडे। अरे सासू अम्मा, हमसे कुछ ना होइ पाई। झिनकू बप्पा से कहि दियो हमरे औजिया पे चला जाए, आपन बुआ बैठाए दीहैं दादा। हमसे कुछ ना होई, भले हम नीक बेकार रहब तो अपन घरा का कमवा कइ देबे, लेकिन खेतिया बरिया नाई कइ पाइब अम्मा, काहे कि जौन जानत इतना तेज से घाम होत है, हमार औरो तबीयत खराब होइ जाई कि नाई। हम ना कइ पाइब सासू अम्मा, एका खातिर तो हमें माफी दिहो। हम ना कइ पाइब। झिनकू बप्पा के बुलाए ले जाओ, उन्हीं अपन बुआ बैठाए दीहैं संगरी संगरी सबके। अरे माई, ई मोटकी के का होई गए? और काहे के नाता ई लेटी ही? और का भैया का? अरे बाबू, एकर जौन है तबीयत खराब है, तबीयत। चला जाते वही बंगलिया डॉक्टर जौन है, वही से जौन है दुइ खुराक दवाई ले होते हो, दे दी, खाइ लेती अपन, संझा के चले बिया उखाड़े, नहीं तो मने कैसे बैठौरी होई आखिर में। का भय मोटकी के, का भय? मने तबीयत ज्यादा खराब है? चली जाई बंगाली डॉक्टरवा के यहाँ से ले आई दुइ खुराक दवाई बताए के, कि मने बताई दो का भवा है आखिर में का। अरे बाबू, ओकर जौन है हथवा गोड़वा पिरात है, काथी मुड़वा पिरात है, जैसे पूरा देहिया बरत है, बरत, एकर माने कि अंदरूनी बुखार होइगा है और झटपट वाला। तो जा जौन है बंगाली डॉक्टरवा से ले आओ दुइ खुराक दवाई, ओकर दवाइया बहुत सूट करत है। ले आओ, अपन एक खुराक में ठिकाई जइहें। और चले संझा के जौन है बिया उखाड़े, बिहान से बैठौरी चालू है। न मने बिया सुखाई जाई तो कैसे बैठौरी होई बाबू? बताओ पहले अपने ही खेती बाड़ी कैसे बोए बैठाई जाई, कैसे जौन है खावा पिया जाई? एक तो बारिश का अगोरा अभी तक रहा कि मने बारिश हुआ तब बोए बैठाई जाए। तो बारिश का मने देखा तो इतना कस के घाम है, बारिश के कोनो उम्मीदे नहीं लागत है। तो उहे सोचेन कि अपन घर में सब यही न, जौन मजूरन के दिया, वो अपन पानी चलवाए दी, अपन सब मिलके बोए बैठाए लिहा जाए। कहूँ दूसरे खेतन थोड़ी ना मजूरी करे जाए का। तो जा बाबू, दवाइया ले आओ, दे दे मोटका दुल्हन के खाए लिया, ओकरे बाद में अपन सबे चलो जौन बिया उखाड़े। अरे नाही सासू अम्मा, हम नाई जाए पाइब। दवाइया जौन है भले ले आवे, लेकिन हम खाए लेब, लेकिन हम जाए नाई पाइब सासू अम्मा आज। अपन सबे कह धइ लियो, झिनकू बप्पा है नाई, हमरे औजिया पे कह ली हैं। लेकिन हमसे ना होई सासू अम्मा, हम नाई जाए पाइब, हमार देहिया हिया बहुत घहरात है, जैसे कमजोरी होइगा, कमजोरी हमरे। अब रहे दी सासू अम्मा, जब इतना बड़की जीजी कहत हिन कि उनका तबीयत खराब है, तो अपन घरा में नीक बेकार करिहें, धरिहें। हमहूँ दखिना ललका, बड़े जनी अपन सब मिलके जौन है कह लिहा जाई। अब का करा जाई, जब तबीयत खराब है, अब पता चले कि चलो वही घमवा में लेके बड़की जीजी के, तो औरो तबीयत खराब होइ जाई। तो जनते ही उलम छोड़ दो उलम और परेशानी होइ जाई, एन्ने देखबो कि खेती देखबो। तो रहे दो सासू अम्मा, हमरे चलित ना अपन बोए बैठाए दिया जाई, बड़की जीजी के रहे दियो। हाँ, सही में माई रहे नहीं देता, हमरे तो तीन तीन चार चार जनी है ना, अपन जौन है बोए बैठाए दिया जाई। रहे दियो, आखिर घरहूँ तो केहू के चाही, तो मोटकी अपन रही तो अपन दवाई खाए पी के अपन आरामो कैली और घरा का कमो कैली, और हमरे अपन खेती बाड़ी देख लेबा। चलो ठीक है बनवारी बेटवा, जब कहते हो तब चलो, रहे दियो, अपन मोटका ही घरे रहिहैं, अपन घर देखिहैं, भलिहैं, खाना पीना बनइहैं। हमरे चलो अपन चलिए हजने बिया उखाड़ लिया जाई, सवेरे अपन जौन है बैठौरी करा जाई। चलो का करबो, अब तबीयत खराब है तो अब तबीयत खराब खातिर थोड़ी ना केहू कुछ कह पाई। चलो दादा, छुट्टी मिला खेती बाड़ी से, भले घर में करब वो ठीक है, लेकिन कम से कम घमवा से तो छुट्टी मिल गए। वो तो हम सोची कि कौन नाटक करी कि जौन है बूढ़ा का पलझा ली जाए, बस कही तो बूढ़ा नाई मनती। एस भले मान गई, भले ले आई हैं दुई खुराक दवाई, बहाई देब अपन चौपाई मार के अपन करब और खाब बढ़िया से। घमवा से तो छुट्टी मिल जाए, 2-3 दिन का बात है, ओकरे बाद कोनो टेंशन नहीं रही। ये सासू अम्मा, तनी भर कुछ गौती बजौती। देखो बड़की जिज्जी रहत रहीन त गावत बजावत रहीन त तनी बहुत बैठावत नीक लागत रहा। यस ऊब लागत है ऊब। एकदम से तनको नाई नीक लागत है। तनी भर गाना बजाना करा करो त मना करत है। एक तो जौन है देखो बादर घेरे है, ऐसे लागत है कि अब झिमिर झिमिर बरसहू लागी। हाँ, सही में दखिनहिया पतोहिया, ई तो बतिया के सहिए कहत है। मोटकी रहत रही तो तनी जौन है गाँव बजावा करत रही तो नीक लागत रहा। और सही में सुन सुन नाई नीक लागत है बेचारी के। तबीयत खराब है के ना, मने उ ये कुल कामे से पीछे थोड़ी ना हटत ही। देखते ही कौनो भी काम गावत बजावत तनी घरी में खत्म कर देत ही। अरे तो सासू अम्मा, बड़की जिज्जी ना ही तो अपना तो हइये ही, अपने ही तनी भर गाय बजाए दियो, जौन है अच्छा लागी अच्छा, तनी भर जल्दी जल्दी कमवा होई। अब हम काव गाई दखे ललका पतोहा, दखिनाहा तो कहे तो मोटकी के संगरिया रहत रहत दखिनाहा के आई के हुई गनवा, तो दखिनाहा जौन है गौती कोनो गाना वाना याद कई के मोटका दुल्हन वाला। अब हम काव गाई पुराने जमाना वाला, यही बेटहुओ है, तनी शर्म लागत है हमरे कि कही कि हमार माई जौन है गाना गावत ही गाना। अरे तो मने सासू अम्मा ही बड़े जनी हैं, तो हम गाइब तब कौन नाई कही हैं? गौती नहीं सासू अम्मा, अपना गावो। अरे ललका जिज्जी, तो अपने ही गाय दे एक ठो गनवा हो, जौन बड़की जिज्जी कान कैसे अनियरिया वनियरिया गावत रही, तब की जौन है बैठौरिया में बड़की जिज्जी गावत रही, बड़ा नीक लागत रहा उ गनवा। तोहरे तो अउते रहा उ गनवा जौन है बड़की जिज्जी के सथवा दोहरियावत रहिउ, तो उहे गनवा गाय रे दखिनहा जिज्जी, नीक लागत है उ गनवा। हाँ, हाँ, दखिनहा, गाओ तो उहे गनवा मोटकी के मुँह से बड़ा नीक लागत रहा। आवत हो तोहरे तो गाय दियो। तब की जौन है बैठौरिया में सही बहुत मजा आइ गए रहा, मजा उ गनवा जब गाए रही। ऐसे बदरा तब कियो घेरे रहा, झिम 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 बरसत रहा। बदरा घेरे हइये है, अबे झिम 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 बरसहू लागी, तो उहे गनवा गाय दियो दखिनहा, नीक लागल उ गनवा। देखी दखिनहा जिज्जी, बड़े जनी के उहे गनवा नीक लागत है, तो उहे गनवा कढ़ाई दियो। तनी ओन्हे बड़की जिज्जी के कमी तब कम खली कम। ओनहू परेशान हइहैं ना बड़की जिज्जी के नाते। जनते जब मर्द मेहरारू का तबीयत खराब रहत है, तो दोनों परानी के टेंशन लगा रहत है, तो अब बड़की जिज्जी के तबीयत खराब है, तो बड़े जनी के यह नीक थोड़ी ना लागत होई। तो के जनी उनके गनवा सुन के, बड़की जिज्जी वाला के जनी बड़े जनी खुश होइ जाए, खुश। तो उहे गनवा गाय दियो दखिनहा जिज्जी। सही कहे देख ललकी, सही में, बड़े जनी बहुत मोहात है बड़की जिज्जी के। मने देखत है उनके याद में उनके गाना सुने चाहत हैं। अब ठीक है, बड़े जनी के फरमाइश पे जौन है गाय दीथन उहे वाला गनवा। का तोरे दोनों जनी खुसुर खुसुर करे ही, कढ़ौते नहीं जल्दी से। गाय बजाओ, गाओ बजाओ जल्दी से, जौन है जल्दी जल्दी हुए। चली जौन है खाए पिए के टाइम हो जात है, चली खाई पी। बड़की दुल्हनिया बनावे ना के धरे हुई बेचारी, तो ऐसे ओकर तबीयत खराब है, चली तनी घरहू देखा भाला जाए। नहीं बनाए हुई तो मौके पे बनाऊ पड़ी अपने ही। तो जल्दी जल्दी गाओ तोहरे, जल्दी जल्दी से, जल्दी जल्दी हुए, निपटे जल्दी से। ऊ, दखिनहा जिज्जी, सासू अम्मा देखो बड़े जनी बरसो लागत तो और मजा आई बड़की जिज्जी के गाना सुनत के। गाओ, गाओ, दखिनहा जिज्जी गाओ, गाओ, कढ़ाओ जल्दी से। अब तो और मजा आई, देखत ही बदरो है, बरसहू लाग झिम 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 झिम, कितना नीक लागत है, चमकतो है, मजा आवत है, मजा। अब गाना ही पे गाए जात तो और मजा आवत है। हाँ, सही में, अब बरसे लागब तो और मजा आई, मजा। अब गनवा गौती यही पे दखिनहा, तब मजा आवत, अब गनवा नहीं गावत ही, तब उन्हें से चिरौरी करावत ही न। अब बताओ, हम जिया ठोइका इतना कही थे, नहीं गावत ही न। अरे गाई थे बड़े जनी गाई थे। अब तो अब मने हम गइबे करबा खुश होई के दादा, बरसहू लाग ही महीनन। अब तो सही में बड़की जिज्जी का और याद आवे लाग, और ऐसे झिमझिम झिमझिम बरसत रहा जब बड़की जिज्जी गनवा गावत रही, बैठावा जात रहा हमरे सभे जनी। चलो बड़की जिज्जी की याद में जौन है अब गाई दीथन। घेरे आई घटा अंधियरिया, घर नहीं आए संवरिया ना। घेरे आई घटा अंधियरिया, घर नहीं आए संवरिया ना। घर नहीं आए संवरिया ना, घर नहीं आए संवरिया ना। अबहीं नाजुक मोर उमरिया, खड़ी डर लागे दुअरिया ना। ओ अबहीं नाजुक मोर उमरिया, खड़ी डर लागे दुअरिया ना। साँझे होत पुरवैया डोले, बसवरिया में चिरई बोले। साँझे होत पुरवैया डोले, बसवरिया में चिरई बोले। पिया मोरे गए बजरिया ना, घेरे आई घटा अंधियरिया, घर नहीं आए संवरिया ना। अरे घेरे आई घटा अंधियरिया, घर नहीं आए संवरिया ना, घर नहीं आए संवरिया ना, घर नहीं आए संवरिया ना। रिम झिम रिम झिम पानी बरसे, जोर जोर से बादल गरजे। रिम झिम रिम झिम पानी बरसे, जोर जोर से बादल गरजे। पिहके मोर बड़रिया ना, घेरे आई घटा अंधियरिया, घर नहीं आए संवरिया ना। पिहके मोर बड़रिया ना, घेरे आई घटा अंधियरिया, घर नहीं आए संवरिया ना। वाह वाह दखिनहा दुलहिन वाह, बहुत बढ़िया जौन है गाई, एकदम मोटकी लेखा। तनिक भर नहीं लगा कि मने मोटकी दुलहिनिया नहीं गावत ही, एकदम से मोटकी दुलहिनिया खती गाए हू तू। बहुत बढ़िया लाग सही में, बहुत बढ़िया। ए माई, अले गाना गाना के साथे आओ, जौन समोसा खा ले, समोसा लेके आहन। हम कहेन कि तोरे जब तक बैठावत ही, तब तक ला हम जाई दौड़ के समोसवा ले आई, खाए पी लो, यही में और मजा आई, मजा। अरे बनवारी बेटा, बड़ा बढ़िया करो कि जौन है समोसवा ले आयो, जौन है, लाओ जौन है बढ़िया करो, लाओ खाए पी लिया जाए, तब लागे चली घरे। लेकिन जौन है, का करे है, खावा पिया जाए। चली जौन है, मोटकी दुलहिनिया का तबीयत खराब है, जनते हो, ओहू का मुँह फीक फीक लागत होई। तो चलो एक काम करो ना, सबके सब जनी चलो वहीं समोसा जौन है घरे खावा जाए, पानी पिया जाए, ओकरे बाद में खाना पीना खाए के तब फिर वही लागे दोबारा आवा जाए। है ना दखिनहा ललका पतोह? हाँ, सही कही सासू अम्मा। भूखियो बहुत तेज से लाग गया रहा। अब समोसवा खाए पनिया पी लिहा जाई तो भूखिया मर जाई तो खनवा नाय खाए जाई। चली जौन है वहीं घर ही अपन खाए पी लिहा जाई। समोसवा लेके चलो सासू अम्मा जौन है, कि नाय ललका? हाँ, दखिनहा जीजी काहे नहीं? मने बड़की जीजी जौन है वो बैठी तो आखिर उन्हों तो बने ही हुए। बेचारी जौन है पता नहीं खाइन पीनी कि नाय खाइन पीनी। तबीयत खराब है, उनका मुँह फीक फीक लागत होई तो समोसवा खाई लिहा तो तनी भर चौक चटकिल हो जाई। बड़े जनी चटनिया नहीं लेके आ हो? अरे नाही, नाही, चटनिया नाही लायन, उ घर में समोसवा छानत रहा, त हम कहेन कि ला समोसवा जौन है लेते चली। चटनिया हम जल्दी जल्दी में भुलाए गेन, भुलाए। हाँ, चलो, कौनो बात ना है, खाली समोसवा। चलो, घरे जौन है अपन खाना पीना के साथे खावा जाई। चलो, सब जनी घरे अब। हमरे बूढ़ा के बोली नमकीन बा, सैया सवकीन बाना। सही में भैया बाबू बहिनी लोग, हमरे बूढ़ा बहुत अच्छे हैं, बहुत। देखो तनी भर जौन है नाटक का कैली हन कि हमार तबीयत खराब है, हम जौन है बैठौरी ना कह पाइब। सब लोग हमरे बतिया मानियो गए, मानियो। सबके सब जनी एकदम से उल्लू बन गए। उल्लू बनाए लिहन हम। सोचन कि जौन है कि यही घामे बतासे में जौन है जाई बैठौरी उठौरी करे। भले जौन है बादर उदर होई गए, बरसे लाग तो ओसे का। फिर से जौन है घाम होई गए, देखो, के जाए जौन है परेशान हो वही मइहन। चली जौन है माई के लगे अपने फोन लगा के तनी भर बतुआ उतुआई ली, तब लागे चली, खाना पानी बना के धइ दिहन आपन। अब जैसे वह लोग अइहैं, फिर आपन नाटक कइ लेबे कहरे कूथे का, त आपन दखिनहा ललका चौका बर्तन कुल कइ के आपन फिर से जइहैं। ऐसे करब जब तक बैठौरी रही। हेलो, हाँ अम्मा नमस्ते। और का हाल चाल है? तबीयत तोहार सही से ही ना? बढ़िया से भौजी लोग तोहार सेवा पानी करत ही ना? अच्छा हाँ, बैठौरिया चालू होइगा है? हाँ हाँ, ठीक है अम्मा। हमरो बैठौरी चालू होइगा, लेकिन जौन है हम नाटक कइ लिहन, नाटक। नाटक? ई कैसन नाटक बहिनी? कौन मेर का नाटक तू कइ लिहू कि जौन है तुहें जौन है खेते नाहीं जाए के पड़ा? का हुआ बहिनी, कौन नाटक? अरे माई, जौन है हम बुखार चढ़े के नाटक कइ लिहन, बुखार चढ़े के। हमरे बूढ़ा जौन है आइन, कहिन कि जौन है ललका दखिनहा के पहले जनाए दीन, ओकरे बाद हमसे आइन पूछे कि जौन है चलो बैठौरी है, धान जौन है बिया तैयार होइगा है, बिया काटो और जौन है धान का बैठौरी चालू करो। तो हम सोचन कि का करी, यही घाम में बतासे में के जाई जौन है करिया हुए। वह दुनो जन का का, वह दुनो जन के घुघुट काढ़त हिन, उनके सबका मुँह नाई करिया होई, हम करिया होई जाइत, घुघुट उघुट नाई काढ़ित हन हम। तही के नाता हम नाटक करिहन बुखार चढ़े का। हमरे झिनकू बप्पा जनते ही हमें कितना मोहात हैं। उन्हों जौन है मान गए, हम कहेन हमरे औजी पे वन्ने लिए जाओ, तो उन्हों जौन है चला गए। ऐसे जौन है बुखार चढ़े का नाटक कइ लिहन, दवाई लेके आइन दिहिन, दवाई दिहन फेंक। अब अपन आराम से सूतित हन और खाली खाना बनाए के धइ दीत हन। ललका दखिनहा आवत हिन, हमर देवरानी लोग, उन्हों जौन है अपन बर्तन चौका माज के फिर अपन खेते चली जात हिन। फिर हम अपन सूतित हन, जैसे वह लोग आवत हिन तैसे नाटक कइ लीत हन। ओकरे बाद अपन मोबाइल वोबाइल देखित हन, रील उल बनाइत हन और का करी सत्यार। तो हम कहेन कि सत्यार बैठी रहन, तो कहेन ला माई से तनी भर बतुआई ली। अरे मोरी रामवा, जा तू बड़की जिज्जी, एतना जौन हमरन का फायदा उठावत हिन, फायदा हमरन का मोह मोहब्बत का। हमरे तो सोचन कि जौन है बड़की जिज्जी का तबीयत खराब है, लेकिन बड़की जिज्जी का देखत है ललकी, के जौन है ये नाटक करे हिन, नाटक। अब बताओ, एतना जौन है ये इमोशनली अत्याचार करत हिन हमरन के ऊपर बैठौरी के नाता रे, ये बतिया सही से कह दिए होतिन तो केतना नीक लागत। आज आड़े वनते सुनो तो केतना दुख होत है। बताओ, हमरे बड़की जिज्जी का एतना सोचित विचारित हन इनके बारे में, ये लोग हमरन के बारे में ऐसे सोचत हिन, बताओ। सही कही दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी का ऐस नाई करे के चाही। मने हमरे ओन्ने अपन बड़ी बहिन माना जात है। यही के नाते जौन है हमरे खुद जौन है चली गइन कि उनके तबीयत खराब है, तो हमरे चली अपन जल्दी जल्दी बैठौरी पुरियाए दिहा जाए। जौन है मने बताओ, हमरन से बताओ, अपने मर्दों से ये झूठ बोलिन, सासू अम्मा से झूठ बोलिन। अब देखो इनका का होत है। सासू अम्मा तो जौन है खेते में से समोसा लेके चली आइन कि चली अपने बड़की दुल्हनिया के संगरी बैठ के खावा जाई। यही के नाते हमरहुन के नाई दिहिन एक्को समोसा कि ला, वहीं जौन है पानी पी ले। और कहिन चलो अब घरे जौन हमार पतोहिया बैठी, वैसे तबीयत खराब होई, जौन है अपन सबे साथे से खावा जाई। अब बतइबो करिहैं सासू अम्मा। मोटकनो भैंसियो नहीं थे, तू हमरन से जौन है झूठ बोली कि हमार तबीयत खराब है, और इहाँ जौन है अपने माई से गप्पे हाँकत ही गप्पे। अच्छा भा कि हमरे जौन है सन्ने से चला आए तो तोहर असली तो हमरन के सामने आई गवा कि जौन है तू नाटक करत ही नाटक। मोटको भैंसियो, काम नाई करे के रहा तो सीधे नहीं कहे के चाही। अरे राम, ये लोग कहाँ से आइ गए दादा? हम पिछुआ नहीं ताके बतुआने ना, अगवा ताकते रहि गए। लागत है पिछुआ से आइ गए लोग जल्दी से। अरे, अरे, अरे बनवारी जी, सासू अम्मा, ललका दखिनहा, ए, तोहरे सब कब आइउ? कब आए तोहरे सब जनी? अरे माई, जब तू अपने माई से जौन है बतुआत रही हो कि हम नाटक करे हन नाटक, ओकरे पहले ही जौन है हमरे आए रहन, जौन है खेते में बनवारी बेटवा समोसा लेके आए, तो हम सोचेन कि हमार पतोहिया बीमार पड़ी ही घर आए, खूब ओकर मुँह फीक फीक लागत होई, ई के नाते जौन है हमरे खाएन नाई, लेके चली आएन कि चली जौन है वही साथे साथे खाए लिहा जाई। हमें नाई पता चलत रहा कि तू रमझल्ला मारे थी रमझल्ला। खेते जाए खत्ती जौन है बुखार के बहाना कइके बैठी हुई तू मोटासो भैंसिया। अरे नाही सासू अम्मा, आप तो गलत समझ गई हो। हमार अइसन कौनो इरादा नाई रहा। ओ, हम अपने अम्मा से ऐसे कहत रहन कि जौन हम नाटक करे हन कि जौन अब जान पौती कि हमार तबीयत खराब है, तो जौन है परेशान होती झूठो मइहन। यही के नाते जौन है सासू अम्मा, हम जौन है अपने अम्मा से ये कहत रहन कि मने हम नाटक करे हन नाटक। भला हम अइसन कबो कह सकी थे सासू अम्मा, जनते ही हो, कौनो भी काम धाम हमें देती हो, हम फटाक से जौन है करी तहन, तो आज हम काहे के नाटक करबे? बहुत होइगा बड़की जीजी, अब झूठ बोले भर ना। हम नाई कुछ कहत रहन सासू अम्मा से। खाए वक्त तो तोहार नाई तबीयत खराब लागत रहा, तब तो जौन है जितना रोज तोहार खुराकिया रहत रहा, उतने खुराकी रहत है। सबके तबीयत खराब होत है तो खुराकी कम होइ जात है, लेकिन तोहार खुराकी कम नाई भवा। लेकिन तब हम सोचेन कि होइ जाए दियो, के जानी कौनो दवाइया जौन है सूट कर गए हो तो भुखिया लागत हो तोहरे। लेकिन तुहा बड़की जिज्जी एस करे के नाई चाहिए हमरन के साथे, जौन मेर के तू हमरन के साथे विश्वासघात करत हियो। बताओ, हमरन से तू इतना झूठ बोलियो, हमसे तो हमसे, सासू अम्मा से बोली, बड़े जनी से बोलियो, ऐसन तुहा नाई करे के चाहिए बड़की जिज्जी। अरे नाही दखिनहा, तहूँ नाई समझ पाए। कही तन कि हम अपने माई से वही बतुआत रहन कि मने अब हमार अम्मा जान पाई तो ऐसे तोरू तो है कि तोरू अम्मा अब जान पावे कौनो कि मने तोर तबीयत खराब है तो परेशान हुई कि नाई। तो वही के नाते जौन है हम झूठे कहत रहे मन से कि हम बुखार का बहाना करे हन। ई का हो सासू अम्मा, हमें खातिर समोसा लाए, लाओ, लाओ, लाओ समोसवा खाई ली सासू अम्मा। वहीं रहो मोटासो, समोसा को लंगिया तो ताक्यो भर ना तू। मैं मारा लगातार अब मुँहा उहाँ फाट उठ जाई, जानियो समोसा का नाम लिहू तो। अभी समोसा खइहैं हमार दोनों पतोहिया, हमार बेटउआ खाई, तुका तो हम एका छुए ना दी, छुए खाए के तो दूर की बात है। बताओ, हम समोसा लेके आए कि हमार पतोहिया तबीयत खराब होई, परेशान ही, मुँहा फीक फीक लागत होई, अब तू भी हमन के पीछे इतना बड़ा कांड करत हियो। अब तू यही कांड करो, और जौन बचा उचा खियत है, अब हमरे केहू नहीं जाए, अब तू अकेले जौन है बैबू बैठेबू, अब हमरे जाबो नाई किनारे। चल दखिनही आ ललकी पतोहिया, चल जौन है हमरे समोसा खावा जाए, आ ये जाए जौन है बाकी बचा खेतवा जौन है एनी बोवे बैठावे। अरे सासू अम्मा, ये का कहत ही? हम अकेले जौन है थोड़ी ना उतना कुल जौन है बैठाए पइबे। ऐसन अत्याचार ना करो सासू अम्मा हमरे ऊपर। ई हमरे जौन कैसे तोरे ऊपर अत्याचार हुआ, तू का करत रही हमरन के संगरी? अब हम कुछ नहीं जानी थन। अब जाओ तू जौन है उतना बोए बैठाए के आयो, और ओकरे बाद में जब काम करबो तब लगे तुम्हें खाना मिली, ओकरे उपरांत खाना तुम्हें मिल नहीं सकत है, हम अपने घर से भगाए दी तुम्हें भगाए। हाँ मोटकनो, जा उतना तू बोओ बैठाओ और घरहू के काम करो, और नाई करबो ना तो जौन माई कहत ही तौने होई। अब यहाँ से अगर कहीं तुम्हें भगाओ के तो तुम्हें भगाई देब, घर में हम अपने रहे ना दिए भाई। और इतना बड़ा जौन विश्वासघात तू हमरे से कहे ही, अगर ये बात सही से कह दिए होती कि हम घर का काम करबे, तोहरे जाओ अपन बोए बैठा लियो, तो कौनो बात नहीं रहा, लेकिन तू जौन है नाटक काहे करियो, तो नाटक करे तो तू खुदे भोगो। अब तू अब घरहू के काम करो, पूरा खाना पीना बनाए के ओकरे बाद में तब खेते में जाओ और जाए के अपन बोए बैठाओ, ना बोए बैठाओ तो फिर तोहरे ठिकाना लागी होगी नहीं। चल ललका दखिनहा बचो, चलो जौन तोहरे बड़ी मेहनत करियो, हमार बच्चा लोग बड़ा मेहनत करियो, मोटासी जौन नाटक करियो रही, घरहू आए के करो, खेतों में करो। चलो हमरे जौन है समोसा सब खावा जाई, ये मोटकनो जाए खेते में हन, जैसे करी नहीं खुदे अपने कह के अपन ही पछताए, हमरे के कोनो एमे कुछ नहीं है। चलो अपन हमरे खावा पिया जाए समोसा, नहीं तो हम छुए ना दी समोसा। चलो। तो भैया बाबू बहनी लोग, आज लोग के वीडियो आप लोग के कैसा लगा कमेंट करके जरूर बतायो। और आप लोग के अगर हमार वीडियो पसंद आए हुई तो हमरे वीडियो को लाइक कर दियो, शेयर कर दियो। और हाँ बाबू भैया बहनी लोग, अगर हमरे वीडियो पे नए हुए तो हमरे चैनलवा के सब्सक्राइब जरूर कर दियो। और हंसत रहो, मुस्कुरात रहो, देखत रहो मानवी कार्टून का। फिर मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए जय भोलेनाथ।